हमार बूढ़ा चाहे चरचराएँ चाहे परपराएँ, आज हमरे हिम्मत नाहीं है खा पानी बनावे के, ना हमरे कुछ करे के हिम्मत है। हम बात बताए दी साफ, जाते ही हम पहुड़ी रहब। धोती पेटीकोट लइके गए नहाए, हमार गोड़ कांपत है, तमाम बुखार चढ़ा है। गए यहाँ दही बेचे, अइहैं तब चर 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 करिहैं। हमरे बस के नाहीं ना। अब हमका जब तक कौनो नीक के डॉक्टर का ना देखइहैं, तब तक हम अब काम न कर पाइबे। हम जात ही पहुड़े, जवन बोले क होए बोलिहैं। एक दिन दुइ दिन का आराम ना है, तीन दिन होइगा हमका। कौनो मेर हम थोर बहुत करी, थोर बहुत अपना करत ही। एक दाँव नाय कहती चला डॉक्टर देखाए आई। जब कहबू ई भा है, जइहें वही बंगाली डॉक्टर से तनिक लिहे अइहें दुइ खुराक, वह खवाए देइहें। अतना जीव कचाएगा है हमार ना, अब हमार जीव कहत हम घरवा छोड़ कहूँ चली जाई। है नहीं तो बहुत दुखी के हैं यहाँ बुढ़ंचा हमार। गए हैं दही बेचे, अब अइहें कुले ताना मरिहैं। अपने मर्दे के नाई बोल छोड़ती, वनहू का बोल दे, इतना बुखार है, आवाज नाई निकलती है हमरे। है नहीं तो मर्दे के चरचरइहैं, सास के चरचरइहैं, बेटवा और ये दुइ जने काबिल हैं घर में, और केहू नाई है। वह कमाए के लावत है, यहू कमाए के लावत है, ते दुइ जने काबिल है, जे घर में करत नाई है। हमरे आज नाई हिम्मत ही, हम जात ही पहुड़े, जवन होए तमाशा देखत जाए। इहे ससुरवा में खलत है, नैहरवा में रहा, तर तबियत खराब ही, बीमार हाट ही, पहुड़ी रहा, लेकिन ससुरे में ई नाय है। ससुरे में करे के है तो करे के है, चाहे जौने मेर करा। यह सब सोच के दुखी हो जाइत है, ना जाए दे, ना आवे दे। है नहीं तो जौन केहे रही तो वहू के गलती में फंसइहैं, जौन ना केहे रहा वहू गलती में फंसइहैं। हम जाते पहुड़े, जौन होए देखा जाए। कहवा की ग्वालिनिया रे, कहवा की ग्वालिनी, अरे कहवा ई बेचई दही रे दही, मथुरा की, अरे गोकुला की ग्वालिनिया रे, गोकुला की ग्वालिनिया रे, मथुरा मई बेचऊँ दही रे दही। कब आयु गवनवा, कब आयु गवनवा, अरे कब रे ई लरिकवा ई रे भाई। अगहन आयो गवनवा, अगहन आयो गवनवा, अरे फागुन लरिका भाई रे भाई। भैया मोरे, अब हम दूध बेचे के बजाय दही बेचब शुरू कर दिए ही। दहिवा सब खरीद लिए थे, और कोई ये ना कहता कि पानी डारे है, पपहा डारे है, का है। निक के जमाई देई थे, अब बढ़िया गाढ़ गाढ़ दही बेच आई थे। हाँ, नहीं तो महंगा बिकात है, तीन गुना महंग बेची थे, तब सब लइ लेत, कौठी बचत नाय। जान ले कि मटकी पोंछ के दही बेच के आई थे। हैं, नहीं तो चली देखी घर का खाना पीना हमरे कुछ बनाई कि छुलाछन कि नाय बनाई। पतोहिया हमार बड़ी अलसही मिल गए, बहुत देर लगावत है काम करे में। कब से भुखान यही ठकुराइन काकी कहबो भई कि खाए ला दुलहिन तब जा। हम कहे नाही, घर पर खाबे अपने। अब जाइत है तो गांव देश वाले बहुत जने मिल जाते कहे वाले कि खाए ला, खाए ला, लेकिन ऐसे सब जगह खाब ठीक तो ना है। अरे माई नहीं के, अबे सौतिनिया, कुछ खा पानी नाई बनाओ, हैं? ई कवन लीला आटे? जब देखा जब तू परिन रहत हो, चार गांव में दही बेच के चली आए, 9 बजे जाता है। अबे तू सौतिनिया, कब उठबू, कब नहाबू, कब धोबू, कब खा पानी बनाबू? अब बूढ़ा कहाँ गई? उनका चाह पानी कुछ दिहू कि नाई दिहू? अबे हमरे जीव काटत जइहें बूढ़ा टूढ़ा, इनका ना देखिहैं, इन्हीं पक्ष में लड़त ही। काव करी अम्मा, हमरे बहुत जोर बुखार धरे है, मूड़ बहुत पिरात है, बहुत जोर बुखार है। हमार नहाए के हिम्मत नाय किहिस, उठी रहन, दतुइन केहेन, कुल्ला केहेन, फिर एक लोटा पानी पिएन, देहिया काँपत रही, तो हम चली आएन हिया। हमरे बस का नाई है, हम आज न बनाए बनाए पइबे, बस। तोहार तो रोज के हुआ जाता है, महीना में तो 15 दिन बीमारी है, ना तोहार जवानी जनात ही, ना तोहार बुढ़ापा जनात है। तू अपने पता ना का बनावा चाहती है, हमरे ना समझ में आवत है। हम घर के करी कि बहरे करी? अब दुनिया देश में थू थू होती है कि पतोह आइ गे, तब बड़की जिज्जी के चूल्हा नाई छूटत है। का बताई दे, मरी जाई है, 24 घंटा बीमारी रहत है, जब देखा ओके मूड़ गोड़ पिराते रहत है, बुखार धरे लागल। एक नया सिस्टम है या। चल के उठ के बनवा, हम खाबो, अब न बने, हमार गोड़ पिराए लाग है। चार गोड़ गाँव टहरे न, इतना वजन शरीर में, तब कौनो मेर 500 के दही बेच के आए, 10 से 15 हजार के महीना दहिवे दही निकाल देत है हम। दूधो बेची, दूध तो खैर लइ जात है लोग घर से, लेकिन दहिवा के खातिर हमें टहरे का पड़त है। अब धीरे धीरे लोग जाने लगिहैं तो उनसे कहि दिया भाई कि आवा दहियो लइ जा घर से, तब ना जाए के पड़े। लेकिन ग्राहक तो बनावे के पड़े ना, जब गहकी बन जइहैं तब। अब कुछ जनी अस यहाँ कि जेकर केहू लेवे अवइये नाई है, तो उनके घरे हमें मजबूरी में जाए के पड़त है दिए। जब तबीयत खराब होत है ना, तबे कही थी, कौनो अपने मर्जी से ना कहे, ना अपने मन से कही, जौन हरदम चिल्लाते रहत हो। जात ही कौनो मेर नहावे, मरब जिए, मरे खोए मर जाब, जिए खोए जी जाब। ए, हमसे चपर चपर जबान न लड़ाई। अब ये बतावत केतना बुखार है, बुखार है तो दवाई खा, पर ये काम चले का है? घर में हम अकेले कुल कइ देबे, न तोहर ससुर कौनो काम में हाथ लगावे, न तोहर अजिया सास, न तू लगावा चाहा। तो हमही माई पूत, बेटवा हमार कमाई के लावे, हम घर संभारी, हमही माई पूत केतना कइ लेबे? जाइत है अम्मा, रिसिया ना। काहे के ना करित, करतिन रही थी, लेकिन कौनो गिनती ना है, तोहार दू जन के गिनती है। इनके भतार काटो के बिटिया के ना, रोजे का नखरा है। रोज हम पहले दही बेच के उबे, तो चूल्हा में ओलियावे, तब कहूँ जाए के बने। कबो दाल भात बनाए के बीमार हो गई, कबो कुछ, आ तो नहायु ना उठी। इतना इनके बीमारी धरे है, न जानी कहाँ का रोगई दुखई रही, जौन हमरे घरे आई गई। का भा रे दुलहिनिया, काहे गुस्सान लागत है, मुँह उतरा है, रोज के नाय चटक मटक देखाती है, का बात है, केउ कुछ कहिस बच्चा? कुछ ना दादी अम्मा, बहुत दुखी है, तबीयत बहुत खराब रही, बुखार बहुत तेज धरे रहा, उठे के हिम्मत ना कहत रही। बूढ़ा हमरे बहुत चिल्लानी, बहुत चिल्लानी। हाँ, आई अबहीं दही बेचे गए रही। हम मानी कि तू थक गया है, लेकिन जब बीमार रही तो का कइ ले? का तनी के बनवे खाए लायक नाय बाटी है या अथा लायक नाय है, लेकिन बस अब कुछ कह ना सकी त अम्मा। चलते ही कौनो मेर बनौबे करबे। एका मोटकी हथिया का का कही हम, ई न जानी काव चाहत है। हाँ, नहीं तो जब देखा जब पतोहू का कुछ लड़ेन बोले रहत है। आई होए, चाह न मिली होए ना का गिलास भर गा घुटुर घुटुर पिए का, तबे आ चहुचियानी होए। चल बच्चा, हम बनाई देत है, तू बैठी रहा, जा सोए जा, कौनो मेर हम चलते ही मरब जरब। हाथी घूमे हमार गाँव गाँव, हम करबै। ई ना है कि दूसरे के बिटिया लाए ही। अरे एका केहू ई ना बतौता काहे का कि कौनो हमहू कब्बा एकरे ऊपर यस के झूठई कहि देत रही हम बीमार यही, तो हम फुरे दौड़त रहन है। लेकिन पता ना काहे का एतनी ई बिगड़ैल होइ गे, समझे ना आवत हमरे। कुछ ना सासू अम्मा, आपन आपन किस्मत के बात ही होता। हमारे करम खराब रहा, हमारे मर्द हमरे कहम ना ना, तब ये बूढ़ा टूढ़ा बहुत बन के दिखावत ही। नहीं तो अगर हमारे मर्द हमरे कहम होते ना, तो इनके हिम्मत ही ना रही बस। तू दुखी ना बा, सब सही होइ जाए धीरे धीरे। हिम्मत से काम ले बच्चा हमार, जा, जवन कइ पावा करा, नाहीं हमहू आवत ही, नहाई ले तब आई, नाहीं कहे कि हम खाबे न करब, हमार देवता रिसियाइ जइहैं। नाहीं, नाहीं, दादी अम्मा, तू बैठा, हम कौनो मेर करब, दाल चाउर चुरई के धरब, और हमरे हिम्मत नाहीं है। जाइत है, एक कुकर में दाल छोड़ देब, एक कुकर में चाउर, छौंक छाँक के कौनो मेर छुट्टी करब। अब हिम्मत नाहीं ना, थक गए ही बहुत ज्यादा। न होए बच्चा, खिचड़ी सिचड़ी बनाई द्या, जे बोले हम देख लेब, जा। ई मोटकी हमरे ना पतोहिया हमार बड़ी कठोर होइ गए बा। हैं, अपने पतोहू क हरघटी रिमांडे पे लिहे रहत है। जब देखा जब ओका चिल्लातिन रहे, जब देखा ओका बोलतिन रहत है। अरे लड़िका व्यवहार हाथ होइ जात है, नई नई उमर में तमाम समस्या हुआ थी। जब आवत ही अरे, रात जागे, दिन जागे, तमाम बात हुआ था, समझे के चाही। इनका मोटका का फैंच यस आए रही हमरे यहाँ सींक यस। खाए खाए, यहीं भई ही गर्दनिया, यहीं इनका सोवे टाइम देत रहे, इनका खाए टाइम देत रहे, आज नाई पूछे उती हमका। चला तुहका छाहे बांधी। हाँ, केहू नाई है हमरे अलावा बांध के। सब ऐसे बैठे बैठ लखत रहिए, देखत रहिए, लेकिन टहल पड़ी रहे, केहू जनाए ना। एक जनी घरौ ना करे चाहती और सब, हाँ, तो बहरवो को ना हाथ बटौते। अकेले हम न जानी केतना कई डारी, हैं, न जानी कहाँ के ताकत ले आई। हे दुलहिन, हे लखा हरिया हमरे ओरिया। का आय अम्मा, का कहती है? तू इतना काहे बार बार आए लागो, हैं? मने मानित है कि करत धरत हू, ठीक है करत धरत हू, लेकिन इतना न बोला। पतोहियो का जब देखा जब बरबरात हू, जब देखा और सबका बोलत रहत, इतना काहे बोलत हू? तुमका कबो ई ना लाग कि तुहू का केहू इतना बोलिस जब से आयु? ए अम्मा, वह करा ना चाहती कौनो दिन। आज तीसरा चौथा दिन होएगा लगातार। हम अतनी दूर से बेच बाच के थक थकाए के आई थे, तो चली चूल्हा बारी। हमरे बस के ना यहाँ। और उठा थी खाई ले, दिन भर ठीक रहती, संझा सकार बीमार हो जाती। कौनो बात ना ना, लड़िका आही, धीरे धीरे बुद्धि आ जाए, समझा करा हर बात का, इतना ना उठावा, नहीं तो बुढ़ापे में नहीं सहारा तुका मिले, और केहू कौने काम में ना आए, अकिल से काम लेवा करा। ओ तो अम्मा जेका करे के परत ना, उ नाय कहत कौनो बात रहे ना, जेका नाय करे के रहत, वह कहत है। तो बिना मतलब का पक्ष लेत हो, देखा जाए जब होए जो, हमरे नहीं है इतनी हिम्मत। ए, बहुत ज्यादा ना तो पक्ष ले लागी है बुढ़िया हमार। ये बात न बने, कुछ अस रचना रची कि हमरे पतोहू के गलती इनहू के, बूढ़ो के नजर में आवे, अब बेटवो के नजर में आवे। जब बेटौना कुचिल के मारे ना, तब सही हो जइहैं। देखता भैया बहिनी लोग, हमरे बुढ़िया के काव किस, कुकर दूना लुकवा दिस। वह रसोइया में ताला लगा दिस, जौने में गैस रही कि चले चूल्हा बनवाए। हमहू दाल चढ़ाए देही, चुरे जब चुरे खोए। चाह बनाए ही, ले जाई अपने अजिया बूढ़ा के दई दे पिए। अगर बूढ़ा मिल जइहैं तो वो का दई देब, नाहीं ना दियब। हैं, नहीं तो इतना ये यहाँ, ये डाल डाल हम पात पात, ये हमका हरदम गलत साबित करे में लाग रहा थी। हम जानी था नहीं इनके बात, जैसे ये यहाँ हरदम दिमाग लगावत, हरदम बूढ़ा दिमाग लगावत है। दाल, चाउर और रोटी, सब्जी, चटनी, अचार, सोचे सब बनावे। आज कुछ न बनउबे, केवल दाल चाउर बनउबे। आवे उछिन्नी गाड़ू, वो कामे पर से खाए, तब पता चले जवन माई का इतना मूड़े पे अपने बैठाए हैं। नहीं तो मरे जिए घर में छुट्टी नहीं है, बीमार यही, लेकिन का मजाल है कि हमार केहू ध्यान दे दे, उल्टा काम और करावत है कुल घर। जाई पूछ आई, हमार अजिया बूढ़ा किही दतुइन वतुइन कि नाय किही, यही बोला लाई। तनी देर बैठी है, तनी समझावत ही तो दिमकवा काम करत है। ओनही के समझाए हम जाने है घर में ही, नाहीं तो हमार बुद्धि चारे चली जाए, जियरा कहा छोड़ छाड़ के चली जाई, लेकिन फिर वही समझाए देती तो रही थे। दाल छोड़े हो छिन्नी काटो, कहीं नाय बढ़िया मसालेदार चटपटी कौनो सब्जी बनाए दे। हमें पता है दाल भात चुरे के धई दे। ला हमहू आज ऐसा गेम खेलब ना कि घर मा कचकचै हुआ बस, और कुछ ना चाहिए। अब जब इतनी देर तक ना खाएन तो तनी देर और ना खाब। ये जीव चरावत है ना टहल करे से, इनका हम काम करवाइबे। लाओ ननवा भरी देई खूब दलिया मा, फिर अपने आपै अजिया बूढ़ा जौन मर्द है ना इनके, वह दोनों जने ऐसन कलियस मचाए देंगे, हम वैसन बच जाबे। कूटी जइहें, होइ जइहें सही। हमार लड़कवा तनिको खाना खराब रहा तो खात ना, इनका सुधार इनके दम में। हमार काम होइ गया, मिलाए देहन नोन सोन दाली मा। अब चली, अब लड़िहें आपन सब जने। हम तो हियाँ हइये नाहीं, जात है गाय गोरू मा। भजा राम राम, बैठी रहा भुखान, और चढ़ावा मूड़े पर, मिल जाए फल। बहुत ज्यादा मूड़े पर उनका चढ़ाए आ ना, वह आए, टाइम से ना उठाए देंगे उनका, ना करे देंगे। अरे गाँव के पतोह ना आए बाटे, वही अकेली आए हैं, नाहीं तो खूब मूड़े तू बैठाए बाटे। अब भुखान यहाँ मुँह बना है, लेकिन का कहे, अपने सपोर्ट के यहाँ कैसे कही तुम्हें? करे तो पागल वागल होइ गए है। मने लड़िका आए, अबहीं ज्यादा उमिर वहू का ना आया है, ना ज्यादा समझ है, तो काहे केतना तू परेशान करे में बाझी है? ना, ना, हम कुछ ना बोलत है। लड़िका आही हुए, आ तू बूढ़ी हो, तो हम कौनो जवान ना है। हमारा उमर होइ चली, हमरे इतनी ताकत ना है, घर से लेके बाहर तक करबे। बैठी रह, जब मिले तब खाए लियो। ए, नहीं तो बूढ़ा नहीं पता ना का बूटी पियाए देहे बा, हर घड़ी वही के सपोर्ट में बाझी रहा। पतोहिया, करे पतोहिया, कुछ खा पानी मिले कि ना मिले? हैं? ले आओ बनैले हो जौन, अम्मा भुखान ही। दादी अम्मा ले खाए ला। अब खइहें बूढ़ा, तब पता चले कि दाली में कितना नोन परा है। सासू अम्मा लाई तोहरो खनवा? ना, ना, हमार रहै द्या। अब भैया आ जाए तब्बे खाबे। काहे का रहै दे? खाए पी ले छुट्टी मिले, उनके पता ना आवे कै बजे आवे, 2 बजे आवे, 3 बजे आवे, हम लेहे आई थे। ए भगवान जानो, ई नोन भरी दलिया हमहिन का खवैबे है का? कैसे मना करी? अच्छा लावा खाए ले। हम तो जौन ई भरतवा बनाए बे, वही से भरता भात खाई लेबे। दाल छुअब ना, बस दाल झगड़ा करे भर के चीखब। हैं, नहीं तो खाए बूढ़ा और उनके नाती, जेका बहुत नीक लागा थी, हमें ना नीक लगती। खा अम्मा खा, शुरू करा। आवे दे तोहरो खबवा लइके आवे तब खाई। ना, ना, तू खा। एक तो ना जानी काहे के पतोहू के मुँह लटका रहत, कौनो घड़ी ई ठीक नाय रहत। सबके देखित हँसई खुशी, खेलत कूदत, खात पियत मस्त। यहाँ हमरे है तो बीमार रहे या मुँह लटकाए रहे। अरे ओके तबीयत नाय ठीक है, फालतू बकवास करत हो तू। खा सासू अम्मा खा, हमरे इतना काहे पीछे परी है, हमार आई गया है, खाबे करबे, तू खा अपन। ओहो, तमाम नोने भर रहे है दलिया। कुछ अंदाजा है तू का, कितना नोन डारे है एमा? ए अम्मा, हम तो जितना डारी थी उतना आजो डारे ही, 2 चम्मच रोज डारी, 2 चम्मच आजो डारेन। जा तनी खाए के चीख के देखा तो केतना नोन परा है। मने 1 बजे दिन का खाब दिहे है, अब वहू मा नोन एतना भर के दिहे है। हमरे समझ में ना आया, तू पूरे परिवरवा का मारे वारे में बाझी है का भूख है? नाहीं सासू अम्मा, हमें खूब अच्छे से याद है कि हम एक्के बार नोन डारेन है और दुइये चम्मच डारेन है। हम ज्यादा बार नमक के डिब्बा छूबे नाहीं भएन, ऐसे कैसे हो सकत है? जाए दा दुलहिन, हाथ है, कभो ज्यादा कभो कम हो जात, तनी तनी दाल लगाए के खाए ला। अरे सासू अम्मा, अगर तनी ज्यादा भा हो तो कौनो बात ही ना रही, हम कौनो इतना ना उललावे में बाझी है, लेकिन जब कुल दलिया ननवे डालिया तो का करबू, खाए के तो देखा, एमा लागत है जैसे दो तीन करछुल नोन डारा हुआ। थू, थू, थू। हाँ रे दुलहिनिया, ढेर नोन परा है, कैसे ही होइगा? जब तै रोज बनवत है इतना तो कभो ना है, ढक्कन वक्कन से तो ना डारू गिर गया ज्यादा। नहीं सासू अम्मा, हम कब्बो ना दादी, कब्बो ऐस ना करित। यहाँ 3 साल के ब्याह में हम कब्बो ना ऐस कहेन, आज काहे ऐस करबे? देती है, जौन तुका जबरदस्ती खाब बनवावे का पठाने, वही के खातिर आज तू एका सब करती है। हमें खूब अच्छे से पता है। हाँ, आज आवे तो भैया का कह देब, लइके आपन मेहरारू अलगे रहा, हमरे बस का ना है। लाव मलकिन लाव, आइ गए हमहू सही टाइम पाए, सब खात हन। आज मन लागे खाए में। का बताई, सब उहाँ लंच पानी लइके आवत हैं, आराम से खात हैं, ना उनका आवे का परत है, ना उनका कहूँ जाए का परत है। एक हम ही रहते नापे भर के होइत, ये घामे में जब हम आइत है, तो केतना घाम लाग जात, खाइउ का नाय जीव कहत है। लेकिन लावा आज खाई ले, जल्दी जाई, नाय मालिक रिसियइहैं। ले भैया, एका तू ही खाए ला और जुड़ा। देखा तोहरे मलकिन केतना नीक बनाए हैं। मलकिन, मलकिन कह के इनका मूड़े पर चढ़ाई लेत गया और कुछ ना। देखा, भूखे मारे के प्लान बनाए ले हैं। 12 बजे तक खाब बनावत ही, 1 बजे तक। चाह पानी वहाँ ना दिहे हैं, बनाए वहाँ तो पूरा नून भर दिहे हैं दाली में। हम तो ना खाब, आज जान लेब कि भूखी यही। लाव देखी, कहूँ अम्मा के बुखार उखार न हुए। ला हम चीख के देखी। हाँ, हाँ, अम्मा कहाँ विश्वास है? अपने आजी से पूछ ले, आजी का तो विश्वास हुआ है तू का। ना खाया भैया, सही में ढेर है। कौनो बात नाई ना, भरतवा से भतवा खाए ला, दलिया कोरिया के भतवा छोड़ द्या। हम वह करबे। लाव दुलहिन अपने सास का भरता भात अलग से दई द्या। हमरे सबे इमे से बचाए बचाए कौनो मेर खाए लेब। एक बात सुन ले मलकिन, एहमा हमारे तोहार चाल नजर आवे लागी है। अब आज तुका हम समझाए के छोड़त ही, लेकिन आइंदा हम छोड़ब ना। मार खाबू, पहुँचाए के अउबे। ई सब आलस छोड़ द्या। हम दिन भर हुआँ खटी, तो हियाँ दिन भर हम भूखा ना रह पउबे। समझ में आए कि ना आए? हरामजादी, हमसे बनतू बन के देखावत है, ए जी ओ जी कह के। एक कंटाप मारब ना, सारा दिमाग तोहार ठिकाने लाग जाए। समझ में आई? कई दिन होई गा तू का आलस के बैठी है? अम्मा बनाए बनाए खवावे, अम्मा दही बेचे जाए, गाय गोरू खेती बाड़ी, कितनी उनके ताकत हो जाए, हैं? तोहसे सोझे उठ के दाल भात ना बनाए जाता है। तोहार हम कइयो दिन के देख लेन, वही दिन धोवा कपड़ा, वो हमा तू माटी लगाए दिहू, अम्मा धोए रही ओका, हमें सब समझ में आवत है। ए जी, तू का कौनो गलतफहमी भय बाटे, हम इस काम काहे करबे? हाँ, हम मानी थी, ये हर हमार तबीयत नाय ठीक चलती है, थोड़ा हम काम कम कर पावत है, लेकिन हम अम्मा के कीन काम काहे खराब करबे? ए भैया, भौजी के कौनो गलती ना आया है। आए गया तू भौजी का चमचा, चमचागिरी करे, कैसे कह सकत है कि भौजी के कौनो गलती ना? हमरे पास ना प्रूफ है, हम रिकॉर्ड करे धरे ही। जे गलती किहे है, वो आपन गलती मान ले, तब तो अच्छा है, नहीं हम वीडियो दिखाए देबे जौन जेके गलती है। ई हैया काटा जानो वीडियो बनाए लिहिस का? ई तो अब हमार सारा भेद खोली दे। कहो अम्मा, के गलती केहे है? भौजी केहे है कि तू केहे है? कपड़ा वह दिन भुईं मा के लथेरिसी और आज दाली मा नोन के चटक किहिसी। वह का दूनों का प्रूफ हमरे पास है। अम्मा जल्दी से बताए दे, नाहीं तो हम लाइके मोबाइल वीडियो दिखाई देबे। ई काव कहत है भैया अम्मा? हाँ भैया, सही कहत है। ना तो दुलहिन नोन चटकी और ना ही कपड़ा लथेरी ही। एका हमहिन केहन है, हम बहुत कचाई गे रहन दुलहिन के आलस से। हम ई सोचे लाग रहन कि ऐसे ऐसे कमी निकारी, तोहरे दुई जन मा लड़ाई झगड़ा होए, दूरी बने, तो छूटी छूटा हो जाए, आ हम अपने बेटवा के दूसर बियाह कर लेबे। तो ऐसे हमसे गलती हो गई बहुत बड़ी, हमें माफ कर दे, हमका माफ कर दे हमार पूत। हे भगवान, तब्बे तो हम सोची कि हम कितनो नीक कमवा करी थी, हमें मर्दवा का काहे का ना नीक लागत ससुइया, काहे ना। जब ये हमका घर से निकारे का सोचे रही, तो हमरे पीछे साजिश रचा करत रही, हम ना जानी पाएन। करे तो इतनी बड़ी नागिन निकरे, अपने हाथे अपने बेटवा घर उजाड़े में बाजी गए। थू, यह सोच यह है तोहार। भैया हो, हम भौजी का बहुत दिन से उदास देखत रहेन। भौजी बहुत दिन से रोए रोए के रहत रही, तो हम सोची कि भौजी कहबो करत ही कि हम गलतियाँ नाय करित, तो काहे का हमार भौजी इतना परेशान रहें? फिर हम पीछे लाग गएन अम्मा के। हम अम्मा का बतलात फोने पर सुनेन है मौसी से कि कहत रही कि एस कचवाउब, एस कचवाउब कि अपने छोड़ के चली जाए। तो हम जानेन कि हमार भौजी अब हमरे घर से निकार उठी हैं, यह लिए हम वीडियो बनाएन हैं और हम वीडियो ना बनाइत। तू बहुत अच्छा काम किहा भैया हमार, हमार उजड़त घर तू बसाए देहा ना। हम बहुत कचाई गए रहने हैं रोज रोज के किचिर किचिर से। एक ना एक दिन तो तोहरे भौजी का हम निकारिन के खड़ा करी। चला, बहुत अच्छा किहा। जाए दा सासू अम्मा, माफी ना मांगा, तुहू रास्ता से भटक गए रहू, अब अपने रास्ता पाए गऊ, यह हमरे लिए सबसे अच्छी बात यह है। देखत हाँ भैया लोग, हर समय ई नाय ना कि घर मा पतोहे ही खराब हो या बेटवे खराब हो, कबो कबो महतारी बाप रास्ता से भटक जात हैं। यह लिए पूरे मामले का जान के तबे केहू के ऊपर उंगली उठावें। आपका वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर जरूर करिहें। हाँ, हमहू आप सबसे ई कहा चाहत है कि आपके लिए अगर केहू करत है तो ओकरे साथे वफादारी जरूर करें। हमार भौजी हमरे लिए बहुत कुछ करत रही, खाना बनावें, कपड़ा धोवें, हमका पढ़ाए लिखाए दें, तो हमहू ओके कीमत अदा करे के सोचे ही। अब आज हम देखेन कि हमार भौजी का एकदम से निकारे के प्लानिंग बनाए लिहे यहाँ सब, तो आज अपने भौजी के साथ देहेन। अगर केहू गलत नाई ना, फिर भी ओकरे साथे सब गलत करता हाँ, तो ओके साथ दे के कोशिश करें। आप सबका वीडियो कैसा लगा, कमेंट में जरूर बताइए। और हमहू बहुत शर्मिंदा है आप सबके सामने। आज के बाद ऐसी गलती ना होए हमसे। आप सबका बताइए, हम बहुत बड़ी गलती के ही, ओकरे लिए माफ करत हैं कि ना? हमहू का भैया बाबू लोग है, कौनो माख मलाल नाइन हमरे सास से। जवन कुछ किही, चला सास होए के नाते किही, कौनो बात ही नाइन। वह हमार आलस नाई बर्दाश्त कर पावत रही, तब बयस किही ही। अगर हम नीक नीक करतीन होए तो काहे करती? ये लिए हम अपने सास का कौनो गलती न महसूस करइबे, कौनो बात नाई ना। हमार उजड़ा घर बस गया। आप सबका वीडियो कैसा लगा, कमेंट में बताइए। हम अपने पतोह समझाए समझाए हारियन कि तू ऐसा ना करा, आखिर तोहरो सास तो हम रहेन। जब हम तोहरे साथे ऐसा कुछ नाय कहेन, तो तू काहे केस कर दिया? लेकिन ये नाय मानी। आखिरकार अब ठोकर लगी। अब जब दुनिया के सामने बदनाम होए वाला समय आएगा, तो अपने आप सुधर गई। चला, देर आए दुरुस्त आए, आई तो ठीक आई।